सुबेर होइगा, बड़की जिज्जी उठ के चली गई, देखी तो। अरे हमरी माई हो, यही तो अबहिन खर्राटा मारत ही। चला मटकऊ, का हम तुसे कम थोड़े हई? रोज हम सुबेरे उठ परी थे, आ ये परी रहत ही 10 बजे ले। चली हम सुबेरे उठ के मजना धोना करी, सारा काम करी, आ ये परी सोवे। अरे हमहू ओलर के सोई थे, ना उठब आज हमहू। जब बड़की जिज्जी उठिहैं तब भई उठब, काहे से कि खाए में ये बहुत पटीदारी करत ही। खाए तारी है पटीदारी करिहैं, और कानक दाई आई कहे के लायक भी काम हमहू कैली। बताओ बहिनी, जब ये खाए के दानी पटीदारी करत ही, तो काम सारा अकेले हम काहे करी? अरे जब हम बनइबे खाना तो ये अइहैं निकाल लेके चली जइहैं, और जब ये बनइहैं तो हमें निकाल के दीहैं कि मने जवन हम दी उतने खाए, तो और सैगन ना खाए पाए निकाल के। हम बनइबे तो बनाए के वहीं दुआरा पर रख देबे, और दाँव पइहैं मटकऊ, अइहैं आधा ज्यादा खाना निकाल लेके अपना चली जइहैं कोठरी में अपने, और वहीं बैठ के चाप लीहैं पूरा खाना। अरे चाहे घर वाले कोई खाए चाहे ना कोई खाए, एकर इन्हें फिकर नाई रहत है। अब अपना बनइहैं तो हमें निकारिन के दीहैं, निकारिन के कि कहूँ ना होए सैगन ले लिए। चला मटकऊ, तोहार बहुत देख लिया हम। अरे जब जेठानी देवरानी कदर ना करिहैं तो देवरनियो जेठानी कदर ना करिहैं। चलो, आज तू जय बजे सोए के उठबो, उतने बजे हम सोए के उठब। चली थे सोए हमहू। अरे दादा रे दादा, ई दशा देखो इनके दुइ जनी के। अबहीं ले टांग पसारे सोवत ही। सब घर के मेहरारू पतोह उठ के सगरो काम कई ठारिन ही। हो देखो चटकिलिया टिलकिलिया के रे, खाना पानी सब बन गवा। अब हमरे घरे देखो दादा, अबहीं ले तो सोने परा है। देखत हो बहिनी इनके सबके, अरे सब घर के चौका बर्तन गोबर पानी सब होई गवा। अब हमरे घरे तो अबहिन 10 बजे तक सोना ही चलत है, देखत हो। अरे हम जानित है, दोनों है मसन के मारे नाय उठत होइहैं। ऊ कहत होई कि उहे उठे तब उठी, और ऊ कहत होई कि उहे उठत है तब उठी। अरे इतना है मसन में दोनों मिली चूर हो गई नी कि अब हम काव कही, हद से ज्यादा है मस करत ही। मटकी, हे मटकी, दखिनाही, हे दखिनाही, अरे उठ जाओ मटकऊ, भिनसार होई गवा, उठ जाओ, उठ जाओ दखिनाहा, उठ जाओ, भिनसार होई गवा, उठ जाओ। अरे कतना सोइबो, रतिया कइहाँ पहरा दियत रहिउ कि मोबाइल चलावत रहिउ, पिक्चर देखत रहिउ, व्हाट्सएप, इंस्टाग्राम, का का करत रहिउ कि फेसबुक चलावत रहिउ रतिया के रे, जवन तोहार सबके अखिया नाई खुलत है। रात भर इंस्टाग्रामर देखिहैं मटका, इनके हजुन आँख ना खुले, बहुत इंस्टाग्रामर देखत ही मटका, इंस्टाग्रामर देखत ही। उठ रे दखिनाही, घुघुटाही उठ, तहूँ बहुत मिर्चाही है मसन मा चूर है गईस। पहिले रहा कि पछलहरवे उठ के झाड़ू, पोछा, चौका, बर्तन, खाना, पानी सब कई ढारत रही, लेकिन अब देखी दूना यहौ नाय उठत ही मिर्चाही, घुघुटाही। हम्मे लागत बा यस नाय उठबो तोहरे दूनो जनी। जाई सोटवा ले आई तब उठबो। का भा सासू अम्मा, कहाँ हियो? का भवा? कहाँ हियो अम्मा? देखात नाय हो हमका। अरे मोटकऊ गदहियऊ, अखिया खोलबो तब तो देखाबे कि वैसे? अरे हाँ सासू अम्मा, हमरे तो देखाए लाग। हम राम दे, हम समझी कि मनो हमरे मोतियाबिंद होई गवा, नाई देखात है सासू अम्मा। अरे हे मिर्चाहा घुघुट्टार हो, तहार कब अखिया खुली? मार, मार मटकी, मार दुई छपड़ा, मार, मार, चट दे, मार, मार। अरे सासू अम्मा, जाग गइन जैसे मारे कहो। मटका भैंसियो, अरे अबे कोनो टहली ताई कहतिन बूढ़ा, तो उतना जल्दी ना उठ के लपक के भागतिन। अब मारे ताई, तब तो जल्दी लपक के भागिन ही मारे खरती। तनी देखो मटका भैंसियो कइहाँ। अरे मटका, उठाए पटकब, तोहार तोंद ओंद हेराइन जाई। हाँ, अबहिन तो हमका का जाने हु मटका। अरे 12 बजे सोए के उठियो है, तो हम्मे खड़े होए के ताकव नाही, घुघुटारी रे। ते जा बर्तन उर्तन माज, खाना पानी बनाओ, और मटका जाए दुआरा मुहारा करे, गोबर पानी बहावे। ठीक बा बूढ़ा, जाइत है। अरे तुहका एडवांस में फिर से कहाई परी का? का खड़ी ताकत हो? जाती हूँ नाही? अरे इतनी कामचोर, इतनी कामचोर पतोह पाइन है कि मारत ही दोनों मिली हमें भूज ढारत ही भूज। अरे जतना पटीदारी इन्हें कुल का कामे के खरती बाय, वहसे ज्यादा पटीदारी इन्हें कुल का खाए के ताई बाय। अरे बड़की बनाई तो छोटकी ना अघाई, और छोटकी बनाई तो बड़की ना अघाई। रहई देव, अब हम परसब खवाइब हम। बनाए के धरो नानी लोगे, आज परसत खवाई थे, देखी थे आज तोहरे लोग का छीना कैसे नाई भरत है। अरे तोहार लोग के पेट होई गल बा कि कूड़ा होई गवा कूड़ा? अरे महीना में यहाँ बोरिया के बोरिया राशन खतम होई जात है, लेकिन तोहरे लोग कहत कि अघाते नाई हन। अरे तो का क्या खाई लेत है? अरे धरतिया सोख लेत है, ये सब जनी नाई खात ही तो। अरे करे कुछु ना कहा इन्हें सबका, आ गांव भर मा दुनिया के बदनामी करिहे हमार कि वो तो हम तो खा ही नाई पाई था घाय भर। आज बनाई धरो नानी लोगे, आज हम परसत खवाई थे, देखी थे कैसे नाई अघात तोहरे सभे। छोटकी रे, ओ छोटकी, आओ खनवा खाए ले आओ। देखत ही भैया हमरे पतोहे गुन। अरे आज खिचड़ी बनाई सी, खिचड़ी, बताओ ले हाल। अरे ऐसे खिचड़ी तोहरे सबके घरे बहिनी बनत है? अरे जवन खिचड़ी बनाई दी सी कि नाई समझ में आवत है कि खाए के बा कि पिए के बा। अरे खिचड़ी बनाई ही बहिनी खिचड़ी, और यहाँ खिचड़ी बनाए के थक गई ही, एकदम से चूर चूर होई गई ही। अरे सुनात ना है कि कब से गोहराइत है, आवे ले जाए खाना, लेकिन नाई सुनात है। अरे छोटकी, नाई सुनात है रे, अउतिस काहे नाई खनवा ले जाए? आई थे अम्मा, आई थे। आई गए अम्मा, केथू के ताई बलायु है? अरे ऐसे खिचड़ी बनत है, पन ढप ढप बनाए ढारी है। अरे और पानी नाई रहा दो चार बाल्टी, और डाल दिया हुआ तू खिचड़िया में, यहाँ कम है पनिया। सही कहियो अम्मा, बाल्टिया में की पनिया वराई गा रहा, नाई तो थोड़े का और डाल दिया होतन। हाँ, ढीले ढाल खिचड़ी नीक लागत है अम्मा। लाओ, अच्छा लाओ, दियो खनवा ले जाई खाई। यू काव निकार के रखन है, ले नाई जाते खाओ। अरे अम्मा, ई कतना तनी भर दियो है। अम्मन हम काव खावे, काव हमार गदहरवे खाई है। गदहरवे तो कुल खाई है, हम मतलब कुछ पइबे ना करबे। अरे ले जाओ, ई खाली तुहै दिहन है, तोरे गदहरवन का नाई दिहन है। गदहरवन का दिहन, गदहरवे खात है, जाओ तू खा ले, खाली तोहार होए। अरे अम्मा, गदहरवा चाहे जौन खाए पिए रहे, बाकी लब्बे हमरे मइहाँ जुट के कुल खाई है। और कुल खाई ली है तो हम काव खावे अम्मा अतने मइहाँ? हम का कही थे अम्मा, किंची ज्यादा दे दियो, नाई वन्ने खाई ली है तो हम काव खावे, हमार तो पेटवे ना भरी। अरे तोहरा सब जनी के पेट होइगा कि कूड़ा, भरही ना आवत है। चुपाई मार के लेके चली जाओ, जवन देने जवन खाई लियो। अरे अबहिन हम नाई खाएन है, हमार तीनों बेटवे नाई खाएन ही, बड़की नाई खाई सी, कलुआ नाई खाई सी। अरे अम्मा थोड़े और दे देती हूँ। अरे अम्मा दे नाई देती दुई करछुल और। अरे एक भगोना भरे खिचड़ी रखे हो, का करबो कुल है। चलिन जातिउ नाही, नाही तो अब्बे ही लगाइबे दुई डंडा, बस चली जाबो। अबही रतना मनई सबे बाकिन है, अब इन्हें दुई करछुला भर के और लगी, चली जाओ चुप्पे से जवन दिहने जवन लइके। अरे अम्मा, हम्मे भरे तो होइन जाई, अपने लड़कवन खरती कही थे, लड़कवे नाई खाई है कहूँ। अरे जब कही थे कि तोहरे लड़कवन का दिहन खाइन पीन, तो काहे घूम घूम के वह बतिया कहत हियो? अरे अम्मा, कहूँ लड़के अक्के चक्कर खात हैं, दोहरियावत तिहरियावत नाई है। अरे तो दोहरिया तिहरिया मुझे तो हमरे लगे पठाई दियो, जाओ। बुढ़िया के राजे पेट भर के खानो नाई मिलत है खाए कइहाँ। मोटकी रे, ओ मोटकी, हले आओ, ले जा खनवा तहू खाए ले, कहाँ ही? मोटकी रे, मोटकी, हले खाए ले खनवा। अरे कहाँ ही? कहाँ मर गयू, नाई बोलत ही मोटका? का है बूढ़ा? यह देखो, हम इन्हें इधरियन गोहराए थे, या इधरियन निकली ही मोटका। हले लियो खनवा खाओ। ले आई बूढ़ा खनवा, छूटल छाटल बटुअर के। अरे मोटकी, केस छूटल छाटल ले, केस छूटल छाटल? अच्छा, पहिले अपने छोटकी पतोहिया बोलाए खवाए दी है, ओकरे बाद में जौन छूटा छाटा है, ओका हम्मे लाई है दिए, और काफी केस छूटल छाटल। अरे केस छोटकी पतोहिया के हम खवाए दिहन है? अरे अबहिन भगोना भर के खिचड़ी धरल बाटे, वही में से हम लइके आइत है। अरे हाँ बूढ़ा, जैसे हम सुनबे नाई करन हा। छोटकी, ए छोटकी, छोटकी, आओ खाए ले, आओ खाए ले। गोहरावत रही तो हम मनो सुनबे नाई करे रहन। अरे बहिर ना है गन हा बूढ़ा, तोहार सारा बतिया सुनन है, सुनत रहन हम। पहिले छोटकी पतोहिया ठूस घरे। काव अम्मा, तोहरे घरे बिना झगड़ा भये खाना नाई हजम होत है काव? आई गइन कलूटो, चश्मा हा हमरे घरे झाका ताकी करे, भतार काटो। मारो बहिनी, कुल बड़ी लड़ाका ही, नाय है कि कहियो बिना झगड़ा करे यही कुल रहि जाए। अरे चुरकाही, झगड़ा हमरे घरे होत बा कि तोहरे घरे होत बा? हाँ बूढ़ा, तो झगड़ा अपने घर मा कइ लिया करो, दुआर प ना करा करो हियाँ कि टोला मोहल्ला के मनई परेशान हुए। अरे बड़ी परेशानी होत है तुहका, तो टोला मोहल्ला छोड़ के, गाँव छोड़ के चली जाओ, चली जाते ना है इटवा पर रहते हो। भतार काटो नहीं के, जैसे इनके घरे झगड़े ना होत है, आई हमरे घरे झगड़ा देखाए। चलिन जाओ चुरकाहा अपने घरे। हाँ, आई हमरे घरे झगड़ा देखाए। ले लियो मजा, अब चलिन जाओ। अरे चाहे उखर परो, कट मर जाओ तोहरे कुल, तभो हम देखे ना आइबे, मरो कटो यहीं। उखर परो मटको, नहको हम आई गयन। तै उखर पर चुरकाही, तै उखर पर। पकड़ के चुरकिया हलचल लेवे पछाई से ती। अरे मटको, भल होए घरे में कूची मारी जाओ, झगड़ा होए तोहरे, बहुते बढ़िया हम्मे होई तब। अरे चश्मा माई, तू अबहिन खड़ी न हो, तू नाई डोली अपने घरे। आही झगड़ा देखे हमरे घरे, चलिन जाई चुप्पे से ती, बताए दी थे हम। भतार काटिन अपने अपने घर के नाई देखी है, आई है हमरे घरे झगड़ा देखे, देखो लिहाज। अरे रोजे तोहरे कुल कटर जुझ मचाए रहत हौ, तो काहे ना अइहे देखे टोला पड़ोसिन? रोज झगड़ा करिहें कुल मिली, रोज झगड़ा करिहें। यही टोला पड़ोसी परेशान होइ जात हैं इनके कुल के चक्कर में यहाँ। अरे अपने अपने घरे नाई देखत ही झगड़ा, आवत ही हमरे घरे देखे। अरे तोहरे खतन केहू कइहरे घरे नाई होत है कि सोवत बैठत उठत जागत की चाहिन करे रहै। अरे हे कैलाश तो भतार काटे चश्मा हा, हम सभे अपने घरे झगड़ा कइथे कि तोहरे घरे झगड़ा कइथे? अरे तुहे काहे दिक्कत होत है, भारी पड़त है? अरे हम्मे कउनो दिक्कत ना है, लेकिन यही मोहरा तोरे कुल करत है दिन भर काँव काँव, तो हम्मे परेशानी ना होई? तोहरे सबके जाति हमार लड़के पढ़े न पावे। अरे यही में बाझो तोहरे सब, वही देख देख हमरो सबके लड़के बेकार हुए। अरे अपने अपने लड़के के लेके यार डेहरी में बंद कर देती हूँ, बंद नहीं कर देती हूँ। अरे चाहे बस कम बंद कर दे, ताला मार दियो, चलिन जाती हूँ, नहीं तो तोहार झोंटवा उखाड़ के और यही गिर्राई गिर्राई मारे बताए नहीं थे कोई हटो। चश्मा हा चलिन जाए, हमरे घरे आई ना झगड़ा देखो। अरे तोहरे सब वही मेरवा खाइए हू, तो काहे ना टोला पड़ोसी आवे देखे कि चाहिन करे रहत हो। अरे अबहिन गयो ना कोई लहटो, हम्मे लागत है कुछ ले लेबो तब भाई जाबो तो। हेलो मटको, खाबो कि ना खाबो? और देखो मटको कहिया, सास होई के हम इनका चिरौरी करी थे, मारे ऐठी चली जाती, या ले ली धरे दी थे, हम जाई थे, चाहे खाए और चाहे ना खाए मटको। अरे कहाँ जात है बूढ़ा? एका लिहा जाओ और ले जा अपने छोटकी पतोहिया खवाओ। हम खाब वाब नाही और नाही ना ले जाबो तो जाए थे भैंसिया कहिया चलाए दी थे। अरे ना खाओ मटको, देखी थे कई दिन तक ना खाबो, भूखी रहबो तू। काऊ कही बहिनी, खिचड़िया देख के तो हमार लरवा चुआ जात है, मना तो कहा थे खाए ललचाई थे। देखी चली गई बूढ़ा, तो चुप्पन बैठ के खाई ली और कही देबे कि भैंसिया कहिया चलाए आयन है। ए बहिनी, खाली झूठे कही भर लिहा ना बुढ़िया से ती, कि जाई थे भैंसिया में दाम चलाई देबे, जाई थे बैठ के खाई लेबे, कहूँ बुढ़िया देखे आवत ही। बहुत मजेदार खिचड़ी बनाए बाटे छोटकी, बहुत बढ़िया लागत है। लाओ हाली हाली खाई ले, आ ले जाई थरीवा वहीं हौदिया में खटखटाई दे, तौने से कुल जाने कि हौदिया में यहाँ खाना कुल छोड़ देहिन ही। अच्छा, तो तू अतना होशियार हिउ, अपना बैठ के हूर लियो, तब लगाई दो कि भैंसिया कहीं है। अरे कौनो भैंसिया ले तुहू तो कम नाई हिउ। कहन गलत नाई कहत ही, आखिर में भैंसिया तुहू तो हुओ। जैसे वो भैंसिया तैसे ही भैंसिया, भैंसिया तो खात ही। अम्मा, हे अम्मा, अम्मा हो, अम्मा, ओए अम्मा, अम्मा हो। का हुए, का गोहरावत ही अम्मा कहिया? हम वहीं मरो दोनों जनी, हम ना अइबे। अरे तोहरा दो जनी तो हमार जीव कचुआए दिहो एकदम से ती। अब एक काम करे के होई तो दोनों जन का हिसका बढ़ा रही, खाए के होई तब हिसका बढ़ा रही। हम ना अइबे, करो दोनों जनी मरो, हम ना अइबे। देखत हो अम्मा, देखत ही कस खाए ही जिज्जी। ला हाली हाली खाए के सफा चट कइ दी। और जैसे कोनो काम बूढ़ा कहिए करे हमें, हम करबे ना करब, कह दे ना हम खाए हन ना हम करब। तो बूढ़ा झट मार के जइहे लेके अइहे समोसा जिलेबी हमरे खरती। अच्छा मोटकौ, तू समोसा जिलेबी खाबो, अब्बे दीत है। हाँ, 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 हाँ। भले अटक गा मोटका के रे, आए रहे बैठे चोरी चोरी खिचड़ी खात रही।